चलबा, चलब ना, इतना ज्यादा। तोरे अच्छे से बैठे सहूर होए, तो ना से गिरे। कहता है, पा बैठ जाई। हाँ, तो बैठ नहीं जाबू। बैठ, खड़ी हो जाए ना, बहुत खड़ी हो जाए। हाँ, सही है। ठीक बा, अच्छा। का? केकर फोनवा रहा हो? बतियात रहे अपन दोस्त से के। अच्छा, बड़े जल्दी बतियाई भा। हाँ, बताओ, का बात है? खाना वाना नहीं खाया? खाना का, खाना खाए टाइम हो तब खा, जब रहा तब खाना खा ले। हम हे कहत रहे ना। हाँ, बताओ। आज फलाने क पतोहिया गई नइहरे। तो भाई राखी बांधे गई। राखी बांधे वहीं चली गई हैं? हाँ, राखी बांधे गई। तो हम कहत रहे ना, हाँ। फलाने गड़िया मांग लेता और चलता हमहू के लियाई के। रखिए कहिया है? अबे रखिया बा मजे के दिना। तो फलाने गड़िया कहने रहे हुए? तो तू चला आया ना, हमें छोड़ दिया, चला आया। अब मतलब राखी बांध ले, सबसे बोल बतिया, बिदाई इतना इतना पाई हम। तो बिदाई तोहरे काम में आए, हमें तो ना मिलती बिदाई। तो बिटिया देत हईन तो जरूरी बा दमाद के देई? और का बांट देहन का हमें तोहई? चला अच्छा, हम कहते तोहई दे। अबे धान सान लगाओ। हम तोहई बिदाई देवाई दे। अरे छोड़ा पहले, धान सान लगावे बाटे, अबे राखी कई दिन बाटे, कुछ काम धाम हो चाहे। तो चला पहले राखिए बांधे आई ने। फिर बतिया। अच्छा चला, हम पहले राखी बांध चली आई। पहले? हाँ। समय पहले? हाँ। तब तो बहुत बहादुर हो। ए, जही चलो, हम बनाए ले चला आओ। कि बनाए ले चल जाए। हम पागल देखाते, फलाने गाड़ी मांगे जाबे। और केकर मांगबा? सरवा दियो तो गाड़ी कम से कम गाड़ी चल दे दाद, नहीं जाती। हे, सरवा के रहाई जा, जातन अपने बहनोई गाड़ी ले हे आवा। अच्छा, हाँ? बहुत सही सिखा दे सब। अरे गई नहीं, हमसे खूब बतिया सकती है। जहाँ समय ले चाहे वहाँ से लेबे, जब बहनोई गाड़ी मांगे जाब हम। अरे देहत रहेन, 50,000 रुपया दिहे रहेन, और चैन, घड़ी, अंगूठी दिहे रहेन, कूलर, फ्रिज, कुल तो देबे केन, गड़िया बिन का मोबाइल है, लई ले। तो लई लेबे। हाँ, लई ले, किधर? जा पहले, जैसे ठीक बाटे, तो हम बड़े माई से पूछ ले तब ना। तोहर माई तो औरो जरजराई होई, हरक देही तब का करबा, न लिए जाबा तू। तो मना करे न ले, सही न ले। लेकिन लिया चला आज हमें। हम माई से पूछ रहे थे, अगर माई मना कर दे। हम जाई तैयार होई ले। तू जा तैयार होई ले, और माई भेजे दो हुई है। सड़िया ही हमार निक बा, इहे पहिन चली, पानी बुन्नी के दिन बाटे। सड़िया कुल ठीक बा। हाँ। पहले माई बतावे तब ने। तोहे निक लागत है कि नहीं? आ का हमें निक लागू, का हमें एथू बान्हे राखी? अरे तो तुम्हें निक लागत, त दूसरे के निक लग का करत? तुम्हें निक लागत हो तो हम ऐसे चलत, ऐसे। तो हमें निक लागत तो यहीं रहा, अगर जाबू तो राखी बान्हे, हैं? नहीं, हम चलब, जाब राखी। हाँ, तो जहाँ निक लागत वहाँ निक पूछ। हम तो दिन पूछे निक लागत। चलो, अच्छा, तो माई से पूछ ला, तब जैसन कहाँ चल जाए। हाँ, जा, माई भेज देता। चलो। अरे, ककरे भेजी, चला, वहीं बतियाई ले। वहीं बतियाई ले? हाँ। जा, जा, तो तैयार हो, ऐसे पूछ ले हम। ठीक। का माई? हाँ। वो तो नैहरे जाबी ना कहता है। तो नैहरे जात हो, वैसे तू है, वैसे तोहार मेहर है। नैहरे रोज कुछ तू माई ऐसे बोला था, अगर हम ऐसे रहे होते तो उसे पूछे आए था हम। तब तू ना जानत है, तू इतना पागल है, हाँ? रोज कहे, "अबे राखी महीने 15 गया बा, हाँ। आज वो छड़ी बा, हाँ?" हम नहीं आवत रहे, हम नहीं आए होए, हम कहे पहले अपनी माई से पूछब, माई कहे जा, न जाबे। त माई का पूछे, अब पूछे है, नैहरे जाए बा, त ले जाब, पहुँचाब, धान लगावे बा, केतना घर का, का तोहका हम कोई किया का? अच्छा माई, ओकरे उतनी बुद्धि होत काहे ना बाटे? अब ओकरे बुद्धि होत, जैसन ओकर माई बाप कहीं हो, वैसे संस्कार ओकर, वैसे बुद्धि होए। हम का कही बुद्धि, हम घोर के नाई ओकर बुद्धि के। तुम नहिया जाई? जा नहिया आवा, चाहे जैसन मन हो तैसन करे। उ बात तोहरे मन का, ओकरे मन का। के इतना बमक गई हो? कहाँ सजी हो? जब नैहरे राखी बांधे। नैहरे जात हो राखी बांधे? हाँ। हाँ जी, छोटा। जात हरु राखी बांधे, ऐसे दन से जौन हाथ तैयार हो जाए। कहे है, तोहे करे फलाने गड़िया मांग के लियावे के? माई के ऑर्डर कहू तब जाबू, कैसे जाबू? बताओ तो हमें। हमें तोहार ऑर्डर लेबे, तो हरदम कौआत रहत तो हमार ऑर्डर कैंसिल बाटे फिर। कैसे कैंसिल हो जाए? और का, पहले माई कहे तो जाबे। उनकर गड़िया दिहे हो, तोहर बाप दिहे हो गड़िया। ओ जाता उनकर जाना, गड़िया भाड़ा हो गई। और जब तू जात हो मांग के तब ना? हम जाते, तू हमार पति लेबो? काहे ना लेबे? तू सास हो जाए सके, तू हम पतोह हो ना जाए सके? अबे काले आऊ है, तना तोहरे दाव हो गया, अब आन का गाड़ी लेके, आन हम का जाम नहीं है रे। तो जा गाड़ी मांगे हम। जा माई, पहले दाव ना लगाऊ ना। अबे काल का अगर माई पूछत है। दाव लगावे कहा था, दाव लगावे के। हम नैहरे आज जाब बस, चाहे जवन हो जाए। तोहसे हम हारी है। तोहसे हम हारी है, इनका नाक पहिरा दे। तो जवन कहा था हम करी हम। अच्छा, जादे से हम तो बदमाशी हैं। तो जवन तोहरे बा भैया, उही से जा, केहू का कहा और आन का उधार लेके, आन का कर्जा लेके हम मालपुआ खाई। तो गड्ढा खोदा, भरा, आ जवन तोहरे साइकिल बा टुटहिया, उहे लेके जा। जवन सिखावत हौ ना, सढ़ुआइने से मिले के रहा था, तो गाड़ी लेके लहरवा मारे जाते हैं। कहूँ देखे रहो? नहीं, बिना देखे बतावत है। तू सढ़ुआइनी का चली जा। काहे सढ़ुआइनी से ना घुमाई, हमें घुमावे? जवन तू अब जात हौ, तवन जा। आ सढ़ुआइनी के, आ सरहजी के ऊपर जहाँ चढ़ू, न तोहार नकलो हम नाथत कहू। कल हमरा बहिनी भौजाई से देखी। अपना जाए के बहाना बतावत है। हाँ, त ले जाऊ, साइकिल बा, आ लेके जा। हाँ, हम क्यों गाड़ी घोड़ा मांगम ना। नाही, ओकर बाप के ये बात है। काहे ना? नहीं, जौन नईकी साइकिलिया निकलवाए है, उहे से चली जाई। नईकी ना ना देख, नईकी निसराए है तोहके बदे, हमरे एक बेटवा है। हमसे नीक बा साइकिलिया। अरे तो है, पेट नीक लगाए हैं। हे भैया, हाँ। सुन, एकर भाई कहेस कि हम इतना दे, हाँ। उतना दे, इतना छो, बाकी दे दे का केस? गाड़ियो ना दे सके ना? झूठ पाए लगे जीव छन। दिहस का? दिहस का? इनकर एक एक हाथ बा। अपने हैं, हाँ। काहे के नाई दिहे हैं? ले, ले, भाई हो, भाई ले जाओ, आज का दिन नाई दिहे एक हाथ बा। ले जाओ वहाँ से लेके जा, चल, उठा, उठा, जा, वो टूटा ये साइकिल लेके से ना जा। तो जा भैया, जौन साइकिल लिए आए हैं, हाँ। लिए आए हमार के भैया बदे, हाँ। जा उनसे मांग ले, ले जाके इनको पहुँचा। चला, तोहरे सास सढ़ुआइनी ने बेइज्जत करे, हमारी जीजा लबलबात की साइकिल से आई हैं, चला पता लागे। हमार बेइज्जती ना होए। ओए, आवे है ई सढ़ुआइन पटे तो सी जे कहे ना, ये कहा। हाँ, चला, हमहू चला, चला, साइकिल से चला। चला। ऐसे का लिया चला। नहीं तो बाबा से की नहीं, अच्छा जा, कुछ ना कहा। जब इतना ही हमरे आगे ई का बघारा था। वो यार, हमें लगा बहुत बेइज्जती करी हमार। नहीं, तोहर नाक कटाई तब तो लेकिन नाक कटाई चूना लगाए गाड़ी में। हम जामन गए थे का? जा ना जा। नहीं चला। वो अभी ही यहाँ तक इतना। तो हाथ ही चाहत रहा, माँ इस कम से कम माफी मांग ले तू, हाथ धो ले तू। हे, अम्मा माफी मांगत है, जवन हो गया, हो गया। तुम्हें कितनी बुद्धि सिखाई हम? अपनो बेइज्जती हो, हमहू बेइज्जती हो। हम माफी उन्हाली करत तोहार। जाने हो हाली माफी न, इतना कहाँ आधी रहरी ले ये बप्पा बप्पा लाग बाटे, इतना कुल कह आओ अबे। कहाँ की? तो छोटवा लड़के जब जांघी टट्टी कर देते ना, तो ओकर जंघिया कटाई ना जा, उधो जा। तो माफी मांगू है का आखर? सबका था मांगे तो महादेव हमरा माफी ना। से बोले, हमरा भौजैया से बोले, इतना कुल जा, चल, उठ। जा थे, वह तो साइकिल ले चल, थे। भाग। भाग, नहीं है, चल, चल, चल। और कहा थी माई, ई जौन है, मौसम इतना खराब बाटे, जूता सूता पहिरब ना हम। अच्छा, जिंदा वैसे, जा, चल, चल, हाँ। जा, चल, जा, अगर तो हम, जा। अब कहाँ रह गए हो? अब ना लेट हो, कहाँ चले क्यों है? अरे, हम कह रहे, फलानी फैली लगाई गई। हाँ, लगा ले, खूब, खूब लगा ले। यही बरवा तोप लेने से फंसी ही ना तोरे गंगू के। ई बतावे वाली बात है, तो अपने आप पहले चाहे। अच्छी लगत है, चली। चला। कहो, ई हम बैठ ले भाई यार, एम्मा ना मारे। अरे, इतना जगह बा, इतना बढ़िया साइकिल चलेगी। अच्छा, ऐसा करे तो तू पैदल इतना हम बैठी चली। नहीं तो गोड़वा पिराए लगे। थोड़ा एरिया कहचा पानी ना, चला वहाँ चल ले, वहाँ गिर जाबू ना। चला। हाँ, थोड़ा गिर जाबू तो कपड़ा खराब हो जाए। चला जाए, हम कहीं भले दे ना, लेकिन तू सढ़ुआइनी से बतिया लिया हो। हाँ, हम ना बतिया जात, वो तो हमरे गुस्सा लगा रहा जौन कह दिए जाना। हमरे इतना बतिया टाइम कहाँ बाटे? गुस्सा लग रहा कह दिए, हम ना कहा सढ़ुआइनी सरहजे सब बतियाते हैं, हम अपने जीजा से बतियाई। तो बतिया, तू जौन किया वो बताओ तू हमें। हम ना बतियाई। चुप रहा, ले ले लहरवा मारा था, ज्यादा चाट चाउमीन किया हुआ, तो आज झूठे बतावत रहो इसे कुल। अरे राम रे। चल, यहीं बैठल कर हमें। वाह, यहीं बैठाओ। हमार गोड़ पिराए लगे हो, आगे ना जाता। यहीं आवा, आवा, बैठावा। बैठाओ सही है ना? अरे, वही कहाँ ले जाता? यहीं से बैठा के ले चला। यहीं से बैठल तो कहाँ है? अच्छा, अच्छा। रुका रहा। यार, कैसे हम आप? चल, चल, तू बैठा, हम ही चलाए। अरे भाई। बैठा, बैठा, चल रही यार, राखी बन्हावे, चला। अरे बाप रे। बैठा। अरे, अरे। बैठ गयो नहीं? अरे, बैठा, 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 बैठा। अरे बुढ़वा टोप ले गए। बैठा, बैठा, बैठा। बैठा, आज नसीब हमारा खराब बा। चली? अरे भाई। जवन है, तू जाए ले नाय हो। तू हम गिरावत हो, ओकरो गिरावत हो। तहार बहिन होती के होती खींच ले जात। अरे बाप रे। होइ गया, होइ गया। अब ना जाबो खुदे तू। हम गिरा दू, हमरा कपड़ा को खराब कर दू। जाबो ससुरारी जौन है, जात रहो राखी बांधे। सढ़ुआइनिया बोलाए है, दौड़ते जाता है, लपक को मारे। उतनी मोटा बोले।